अरे बहिनी, बहुत बढ़िया पकौड़ी बनाए बियाई मोटकी, बहुत बढ़िया महकती बाई बहिनी, बहुत टेस्टी बाई खाए बहिनी, बड़ा टेस्टी बाई जानियो। अरे बहिनी, हमार मोटकी पतोहिया बनउबे करत है अइसन कि जे एक दाईं खाए लिए त जिंदगी में न भुलाए। याद करे याद बहिनी, एतना बढ़िया खाना बनावत है हमार मोटकी पतोहिया। मुला बहिनी, धमधूसर यस बाय, अलसियाए जात ना त कुछो नाई करत है, असकताए जात है। जब मन करत है, जब मन मनसात है, तभे बनावत है मुला। हाँ बहिनी, मुला बड़ा बढ़िया बनावत है, हाँ, चटकुअरे बनावत, चटकुअरे। चटकुअरे पकौड़िया बड़ी नीकी लागई, बड़ी नीकी लागई पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। और चटनिया हे बहिनी, बड़ी नीकी लागई, पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। कि हमरे मोटकी के हथवा कई पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई, हो बड़ी तीती लागई, हो बड़ी नीकी लागई। अरे देखा तहा बूढ़ा कैसे बखान करती है हमार। आज पकौड़ी बनाए के दई दे है त बड़ा बखान करती है बूढ़ियो। आ नाही त वस देखा 24 घंटा हमका गरियौती में रहत ही बूढ़ा टूढ़ा। अरे त बहिनी, हमारा कौनो मतलब बा, तब बनाए के दे है बूढ़ा का चाय पकौड़ी। आने नाय। पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीकी लागई। अरे अम्मा, खाई वक्को पकौड़िया की गौतिन यहाँ बैठ के? कैसी बाई पकौड़िया, कुरकुर बाई कि नाय? अरे मोटकी, बहु बढ़िया पकौड़ी बाटे, बहु बढ़िया, एकदम कुरकुरी बाई। ना, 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 भले बाई अम्मा, ना, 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 भले बाई पकौड़िया माँ। हाँ, हाँ, सब एकदम बराबर फिट बाई। अच्छा, मऊ ले आई पकौड़िया। अरे, दुई प्लेट वैसे दे है मोटकी, पहले एका खाई ली बहिनी। हाँ, तबीयत खराब होइ जाए ढेर खाबै त। अब दुपहरे खा, दुपहरे। तोरा खाई ली, चाय पी ली, दुपहरे खाबै पकौड़िया। हाँ, ढेर ना खाब। अरे आई अम्मा, टेंशन ना लिया, तबीयत खराब ना होए जानियो। बढ़िया शुद्ध सरसों तेल में बनाए है, कौनो नुकसान ना करे जानियो अम्मा। आ डरा ना तू, अलहौले बनाए है, अलहौले। जतरा मन कहे वतरा खा। हाँ? हाँ भैया बहिनी, तोहरे सब लखा ना, तोहरे सबका हिस्सा बनाए है, हाँ। जेका जेका पकौड़ी खाए के होए हमारे घरे आवा। छान के धरे आई। हाँ तो ठीक बा अम्मा, हम चलत ही खाना बनाउब तहुली के, हाँ। जौन लिए होए तौन बताइउ, गोहराई के लइके आउब। का बताई बहिनी, कुछ समझ में ना आवत बाय। बुढ़िया से कही कि ना कही? अरे बहिनी, तोहरे सबसे बताए भुलाई गए बतावे का। हाँ बहिनी, हाँ, जवैया है मेला देखे, मेला जानियो बहिनी। आ सोचत है कैसे कही बूढ़ा से, जनबै करत हू बहिनी हमरे बुढ़िया का तोहरे सब। जब देखा तब सुलगी रहत है। बहिनी, मेला देखे जवैया है, ये बोला डर लागत बा है बुढ़िया से पूछै मा। अबे बुढ़िया चिल्लाए न लागे बहिनी। पकौड़िया हे बहिनी, बड़ी नीक लागे। आ होए जाए दिया बहिनी, अबहीं ना पूछब, हाँ। कौन पता अब्बै पूछी, अउर बुढ़िया मिनहा कई दिए, तब तो हम मेलाओ न जाए पाउब। पकौड़ी सकौड़ी इतना मेहनत से बनायो, सब बर्बाद जाए, हाँ बहिनी। बूढ़ा का बहिनी खुश के रहा बहिनी, अब्बै तोहके तैयार होई के निखरब, हाँ। तैयार होई के निखरब, बूढ़ा जवन कहिए तवन चुपाई मारे सुनि लियब, अउर जाब मेला देखे हैं। अब बहिनी, अबहीं से बताइ दिया बहिनी, त अबहीं बुढ़िया मिनहा कइ दे त तैयार न होइ पाउब, त जाए के ना पाउब बहिनी, हाँ। त कौनो चानस रहे ना, ओस बाय त चानस रहे। हाँ? अमूला बहिनी, एक बात ही नाई समझ में आए। ई मोटकी वास्ते हमें बहिनी कौनो भी चीज देती नाई इतना प्रेम से बनाई के, कि लिया अम्मा खाई लिया। अब का जानी कैसे बात आए, आज हमरे मोटकी बड़ी बहिनी बड़ी खुश से बाटे। अरे बहिनी, भिनौखे 7 बजे देखत यह गरमाई गरम चाय पकौड़ी छान के दई दिहिस हमका। का जानी काहे तरी खुशी बाय हमार मोटकी। का जानी कौनो मतलब बाय मोटकी का। हाँ बहिनी, नहीं त हमरे मोटकी बाय बड़ी खतरनाक। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, ई काजर आय कि बारूद आय, बारूद? हाँ बहिनी, ये समियर लागत बाय बहिनी, ये समियर भभात बाय, अगियात बाय, जानी परत बाय, अब्बे आँखिए फूट जाए बहिनी। अरे मोरी मैया हो, ए हैया काटा बिसतियावा, एका भगवती माई उठाए लई जाए। हैया कटाऊ कहे कि तुका बढ़िया वाला काजर दिया था, नया वाला काजर, नया वाला। ए, एका लगाए तो जान पड़ता बाय, अब्बे आँखिए फूटी जाए, अँखिया बहरवा निखरि आए। यस मेर अगियात बाई, भभात बाई। आवे हैया काटू बिसतियऊ त बताई वनका। का जानी कवन काजर दई देहे बाटई हैया कटवा बिसतियवा। जानी परत बाई अब हमार अँखिया बहरिया आए, निखरि आए। ये तरह भभात बाई। अरे बहिनी, अरे मोरी मैया हो। अरे बहिनी, देखतिया केतनी सुंदरी हमार अँखिया लागति बाटे। कजरवा कैसा बढ़िया चमकत बाई बहिनी हमरे अँखिया मा। हाँ, हाँ बहिनी, लागत है तई कजरवा अँखिया मा। मुला बहिनी, देखा केतना सुंदर हमार अँखिया देखाती बा। कजरारी, कजरारी। अरे बहिनी, बड़ा बढ़िया काजर बाटे। बस सिर्फ लगावा पे तिनची के अँखिया मा लागत है बस। हाँ, देखा केतना हम नीक लागत है बहिनी, कजरवा लगाई ली हम। अरे मोरी मैया हो, केतना सुंदर लागत बाई हमार अँखिया आज। कजरा मोहब्बत वाला अँखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान, हाय मैं तेरे पे कुर्बान। दखिनाही, अरे या दखिनाही। कजरा मोहब्बत वाला अँखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे पे कुर्बान। अरे या बड़की माई, कब से तुहका गोहरावत है, सुनाते नाई ने तुहैं। अरे ललका जिज्जी, कब आयु जिज्जी? देखेउ नाई हम तुहका, सुनेउ नाई, कब गोहरावती रही। अरे का सुनबू हमार तू, जब तू गाना गावे भिरानी यहाँ। तैयार भइउ कि नाई अबही, मेलावा चलबू कि नाई? अरे ललका जिज्जी, काहे न चलब मेलावा भला? एतना बढ़िया सज धज के तैयार होती है, काल्हिन से तैयारी करती है, आ मेलावा न जाब जिज्जी? अरे त उतैली निखरा, हमहू सब तैयारी कइले है, हई आपन। चला उतैली निकरा, हुआँ बगिया में टाली खाड़ी बाटे, मनई जाए जाए बैठत हैं। अब टाली भरी जाए ना त फिर मने जगहियो ना मिले बैठे के, हाँ फिर पैदल चले के पड़े। आ तू हाली से तैयार होई के निकला, चला हम देखी बड़की जिज्जी का तैयार भई कि नाय भई। टलिया आइ गई बाय ललका जिज्जी, टलिया आइ गई बाय। ए, टलिया आइ गई बाय, मनइवा बाय, बैठी गवा है, भरी गई बाय टलिया, जाने वो गल्ली ना रहि गई बाटे। गाँव कुल मनइवा जाए जाए बैठत है सब कब भाई से। अब भाई तुहका पता ही नाहीं ना, यही तैयार हुआ मेकअप करा, जब टाली चली जाए तो मेकअप करके ही बैठी रहियो। हाँ बहिनी, का जानी केतना यनके सब सजात ही, हमरे नाहीं समझे में आवत। का जानी केतना मेकअप करात ही। अरे नाहीं ललका जिज्जी नाहीं, मेकअप वेकअप सब हम कइ ले हई जिज्जी, हम तैयार ही हई। चला हम बगिया मा का चलत ही, चला तू बड़की जिज्जी को लइके आवा। ठीक भाई, तैली खेरा हम चलती हई, देखी मोटका तैयार भई कि नाहीं भई। अरे मोरी बहिनी, देखतिया बहिनी, बुढ़िया त खर्राटा मारती बाय। हाँ? अरे चला भले बा हो बहिनी, बुढ़िया सोई गे। अब ये बूढ़ा चाय पकौड़ी खाए आए, हच्चा के खर्राटा मारे के सोवे बहिनी। हम चलते ही हाली हाली तैयार होइके बहिनी निकल लिए अब मेला देखे। बुढ़िया जानू ना पाए बहिनी, अब बुढ़िया जागत ही रहे बहिनी, त जाई ना दे हमका मेलावा देखे, हम जाने थी बहिनी पक्का। अब बढ़िया बात सोई गे बुढ़िया ही खर्राटा मारे सोवे। चलते ही हम निकल लिए तैयार होइके सज धज के मेला देखे। हाँ? सोए रहा बूढ़ा, सोए रहा। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। हाँ? अरे कहाँ हयू बड़की जिज्जी? तैयार भइउ कि नाहीं अबहीं? ए या बड़की जिज्जी, जिज्जी, या बड़की जिज्जी। कवन यहाँ ई सौ भारू के हे बाटे? मारे यहाँ एकदम अड़ा रहा दे यहाँ खपड़िया पाए। अरे मोरी मैया हो रे बहिनी हो, ए बुढ़िया टुढ़िया का जानी कैसे जागी गई दादा। अब चार बात और सुनाई हमका। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे जिज्जी तैयार भइउ कि नाय? हाली चला बड़की जिज्जी, नाय तब टलिया चली जाए। अरे चल ललकी चल, चल तैयार होइ गए, चल, चल चिल्ला ना। अपन है बूढ़ा हमार जागी जइहैं सोवती हैं। बूढ़ा जागी ना जइहैं, जागी यहाँ बूढ़ा। हाँ? मोटकऊ नहीं के गदहिया, बिना हमसे पूछे पछुअरे कहाँ सज धज के, हैं? अरे मोरी मैया हो, अब का होए बहिनी? अब तो हम मेलवा न देखे जाए पाउब। का रे मोटकी, बोलती काहे ना, हैं? बोलती काहे ना? कहाँ जाती है सज धज के? अरे अम्मा, जाती है मेला देखे अम्मा, मेला देखे। या मोटकऊ, पूछिउ एक्कौ दाईं हमसे? मेला देखे जाती है, एक्कौ दाईं हमसे पूछिउ कि हम मरि गए हई? अरे अम्मा, पूछे तो जाती रहे तोसे, मुला तू सोवत रहे, तो हम कहे लाओ काव करे जगाई अम्मा का नींद खराब करी, सोवई दी। अम्मा, ज्यादा देर ना लागे अम्मा, अब्बे जाबे हम, 1 घंटा मेला देख के लौट आउब। मोरी अम्मा जाए दिया, जाए दिया मोरी अम्मा, बहुत दिन से अगोरत रहे मेला का, मेलवा आए बाय अम्मा, जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया। चली आउब देख के, 1 घंटा में लौट आउब अम्मा, मोरी अम्मा जाए दिया। मोटकऊ, हाँ, जरूरी बाय मेला देखई का? बा मेला देखा, पैसा उड़ावा, बनवारी कमाई कमाई देता यहाँ, बैठ के नोट छापता यहाँ बम्बई मा, वही से मैं भेजा करे नोट छापी छापी, आ तू हियाँ उड़ावा। हाँ? अरे नाही अम्मा नाही, पैसा ना खर्चा करब अम्मा, जत्ती पैसा ना खर्चा करब भाई। 100 रुपया ले है अम्मा, सिर्फ 100 रुपया, वही में खाए पिए वाला सामान ले लियब अम्मा, तोहरे ताई ले आउब, ज्यादा पैसा ना खर्चा करब अम्मा। मोरी अम्मा जाए दिया मेलवा देखे। अरे जाए दिया बूढ़ा, इतना चिरौरी करत यहाँ बड़की जिज्जी, जाए नाई देती हो। कवन कही हुआँ 4 घंटा लागे, भाई 2 घंटा में देख के लौटा जाई मेला। गाँव कुल मेहरारू तो जाती हैं, और ई पद्दन के मेहरारू जाती हैं, करिया के मेहरारू जाती हैं, झब्बर के मेहरारू जाती हैं, झुन्नी लाल के मेहरारू जाती हैं, निरहुआइन जाती हैं, पड़ाइन जाती हैं, सब तो जाती हैं अम्मा। जाए नाई देती बड़की जिज्जी का? हाँ अम्मा, जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया। कवन कही रोज रोज मेला आवत है अम्मा, इतना दिन के अगोरे के बाद आए बाय मेला अम्मा, जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया। कैसे जाबू मोटकऊ अतरी दूर मेलावा देखे, हैं? तब तहार गोड़ ना पिराए? बस त कौनो टहलिया करे के हुअत है, खेतवा जाए के हुअत है, घसिया पतिया काटे, तब तक आज हमार गोड़ पिराए लागत है, हम चली नाहीं पाई थी। अब अतरी दूर मेलावा देखे कैसे चली जाबू, हैं? अरे बूढ़ा, पैदल ही नाहीं जाए के बाय मेलावा देखे। अरे टाली बुक बाय टाली, वही टलिया बैठ के जावा जाए सब जानी। हाँ अम्मा, हाँ, प्रधान वाली टलिया बुक बाटे, वही पे जावा जाए अम्मा। बगिया में खड़ी बाय टलिया। जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया, जाए दिया अम्मा, मोरी अम्मा जाए दिया। का बताई बहिनी, सज धज के तैयार होइ गए हैं ई मोटकऊ। अब लागी है हमरे अरे अरे कररत ये हैं, अब काव करी, कैसे इनका मिनहा करी? हमार बहिनी दहिये सुलगत है, जाई मेला देखे, पैसा उड़ावे, और काव करे धरे के बायन के सबका। अरे जाए दिया अम्मा, मोरी अम्मा जाए दिया, जाए दिया अम्मा मेलवा देखे। ठीक है बाई मोटकऊ, कररा ना, रोवा ना, जा तैयार भया है तो जा चली जा। आ मुला संझा हुए से पहिले घरे चली आई, हाँ, आ ठीक से जायु, से बीत। सोझे मेला का जायु, सोझे मेला से घरे आयु। हाँ, यहार वहार ना करियो मोटकऊ, जवन बहुत मटका चलत ही, आराम से जायु। आ ललकी के साथे रहियो, ललकी समझदार बाय। अरे बड़की जिज्जी, मान तो गई तहार बूढ़ा जिज्जी, मान तो गई। हम तो जानी हा ता प्रोग्राम कैंसिल बाई जिज्जी। आज हमहू ललकी सिर्फ, हमहू दखिनाही सिर्फ जाब मेलावा देखे। मुला जिज्जी मान तो गई तहार बूढ़ा, चला शुक्र बाय भगवान के। हाँ रे ललकी, हाँ, हमहू जानते रहे हम जाए ना पाउब बुढ़िया के मारा। मुला मान गे बुढ़िया। जाते हैं काहे ना रे दोनों मिला, खड़ी होई के यही कानून करत यार, का टलिया चली जाए तब जात जाबो उड़ी के। हाँ?